ये दुइ कमरा मउँ बनवाइ द्या। अरे यार रमुआ, हियाँ हमका माँगे 500 रुपया ना दे, तू उनके बिना घर बनवावत है हवेली। तू रहे दे पैसवा, देख जानता है। हाँ। एक बजरी हम पूरा अभियान से कटवा लेते हैं थोड़ थोड़। बड़ा ईंटा ऊंटा हमरे दुआरे गिरा है। हमका पता है ना, इतना ईंटा, तीन तीन टाली। का मतलब है? कुछ समझ हमरे आवते ना है। चली भाभी से पूछित, बतइहैं। हेलो प्रेम, कहाँ बाटे भैया? तनिक जल्दी चला आवा। नाई, ईंटवा आइ गई बाटे ट्राली। हाँ, हाँ, गिराइ गएन वो सब। नाई, तोरे जीजा बाटे ना भाई, तू चला आवा, ओका हिसाब करे के बा पैसो वैसो के। हाँ, नहीं जा, ठीक, उहीं चला जा भट्ठुआ पे। ठीक बा, जा चला जा उहीं। ठीक बा, रखा। कहते भाभी। का भा? हम देखत है दुआरा बहुत अपने ईंटा कैसे गिरा है। तोसे का मतलब, चाहे ईंटा गिरा हो चाहे ना गिरा हो। अरे इतना बड़ा घर और तो अपने पास है तो वह हम सोचे चाहते अपने पास सरियो बनी है, हर चीज बैठको बना है, तो काहे बिना ईंटा गिरा है? ओइसन का गिरा है ईंटा? अरे हमसे एको दिन चरचो ना कहूँ। तोका सब बात बताउब जरूरी बाटे का? अरे का हम घरे के नवई का तोरे? आए हा तो मगर तू जाबे अपने माई दाग देबे। अरे बतिया का होगा बताउबू तो, कहाँ ही बने इतना ईंटवा? हमरे प्रेम जोन रहते ना भैया। हाँ। कहन दीदी हुई अपने बगलिए दुइ कमरा मउँ बनवाइ द्या। अरे यार रमुआ, हियाँ हमका माँगे 500 रुपया ना दे, तू उनके बिना घर बनवावत है हवेली। हाँ तो पैसा देहे बाटेन, ठीक बा, हम अपने पैसे के ना बनवावत ही। पैसा ना सब दे होइए, देखी थी घूमत रहत ही, का खात ही फिर कहाँ कमा जाती हुए। ज्यादा नहीं, दिमाग ना खराब करा। हमरे बाबू के जौन बड़को बिगहवा ना रहा, एक बिगहवा का बेचन है तो पैसा देहे बाटे। चला हम पता लगाओ कितना बीघा बेचे हैं तोर बाबू। का पता लगउब्या? का तू ना खात पियत बाटे, रहत बाटे? तो हमार हिस्सा बा ही है ना। हाँ तो हिस्सा बा, कमाए तो इनके गुन्नू के पापा ही लावत हैं। तो हम ना कमाइत का? बहुत कमात है, हियाँ हुआँ घूमबे करत है, हफ्ता में एक दिन कामे चला जात है बस। हाँ, देखे मतलब हम जब कौन दिन खर्चा मांगी तो एको रुपया ना निकला, तो अपने भैया घर बनवावत है पूरा। जब कहत ही हम ना बनवावत ही ना। चला ठीक है, मैं उससे आवे तो पूछे थे प्रेम से। का पूछबे उनसे? पूछा भैया। हमसे लड़ा ना, ठीक बा, ज्यादा नहीं, जोन बनाए खवाते उहो ना खवाउब सारी जिंदगी। ना खवाबू तो हम बियाह कर लेब, ठीक है ना? हाँ, जा कैला, देखित के कै ले तोरे साथे। ये भी ना हम जानता ही जानता हमार बियाह ना हो देती है, जने कि सब अपने हड़पे रही पूरा। हाँ, जा कै ले ना, देखित के कै ले तोसे बियाह। कह लेबा करब। हाँ, जा कै ले। जौन दिन अलग होबो, उस दिन कै लेब, आवे दे भाई करा बतलाई, बताए फिर ना भाई। का भाई करा से बताउबे, हाँ? कह दे वैसे ऐसे लड़त रही हमसे, कहत नहीं तो खाना बनाए के ना देब, कुछ ना देब तो कहीं से पूरा। जा बता दे उन्हों का, उनके डेढ़ ना ढाई बा, ठीक बा? चला बाटे। चला ठीक है। ये तुमसे लड़ी है। जाते हैं बताई। मूड है हमारा एकदम खराब। और हो? अरे यार, काम में चलता है कि ना है? चुप रहा यार, सबेरे से हमारा इतना मूड ऐसन खराब है, तू हम काम एक बतावत है। चला, चला यार, चार पैसा काम कर ले, पूछत ही मौके से। मूड खराब है, हम काम में न जाब। ठीक है का? अरे यार, बतावा, हमरे भौजी अपने भाई बिना घर बनवा के देती हैं, यहीं बगलिए हमरे जमीनिया में। कहो। हमका बिना 500 मांगी तो ना देती। अरे यार, मोरी माई रे, ई बतावा यार, ई कैसे होता है? बतावा, यहीं रहबो करत है, फ्री में खाबो करत है, हाँ, घूमत आ दिन में, कौनो काम ना है, अच्छा। गाड़ी ले मुरो मुर। हाँ। ओकरे बाद ओकरे बिना घरो अलग से बनवा देती हैं। ई तो भाई यार, अभी जान ले कम दिमाग का मनई है फिर। यार, हमका कबो मांगी तो कोनो काम है ना देती, कहती जा कमाए। अरे, हम कहते दोनों जने के माने चाहिए ना। तू है बताओ तो, यही में तुम्हारा मूड खराब है। मूड ऐसे खराब रहे तो का, ये कह दिया चली काम में। तो कमवा जाब तू, हमका मूडो हमार सही हो जाए। अरे काहे ना सही हो जाए? अब हमरे अपने भाई के रखत है, आ गया पहले ओकर फैसला हो गया, ओकरे बाद। हाँ। और कहाँ? जा भाई, सुन का बताइए। और तो और जानता है, हाँ, हमार बियाह ना होता है, हमार ना सोचत नहीं बियाह करे के। ओके बियाह पड़ा भाई, भी तो का अलग दू कोठरी बनवावत नहीं घर। अच्छा। और का? हम इतना, हमरे पीठ पीछे इतना हमरे साथ साजिश होत रही, हमका पता ही ना है अबे तक। हियाँ तक बात यह हो? हाँ, साले पूरा मेहनत करके घर बनवाए, बतावा। ओहो। तू खुद गलत करता है। अब कुछ न करब, अब चलते मैं घूमब दिन भर से और खाब तान के, बस। तुहिन लिपता है कुल मिलाए के। काहे का? तो का उहा आ कहे थे, "आवा चली काम में।" आज ना रोज आए थे बोलावे। तो यार, अब मिलबे नहीं करते। कामे ही भी ना, तब आज उस रोज चलित बीचे खाड़े। अब आज से ना जा, बिल्कुल बंद। बाजार चला ही खोज चला। कहो, इतना मूड खराब है? हाँ, अब वहीं मिल जाए, आराम से मूड सही हो जाए। अगर बाजार चलत हो, पैसे लेवत बतावा। मैं बाजार तो भाई ना जाब, हम जाते यार कामे। हाँ, तो जा, हमका फिर का। ए, रुका। हो तो और कोनो काम ना रहत, जब देखा तब हमरे भाई के सारे के लेके उड़े रहत है तू। अरे, नहीं लिया गए हमका। कहो। नहीं यार, नहीं लिया गए जीजा हमका। हम कहाँ लिया गए, तू गया? तू लिया गया हमका। एक अकेला वे गरानी। कोनो काम पड़ जाए हमका गाड़ी, तू हुआ, तू लेके उड़ा रहत है दिन में, आए? का करी, केथा बिना बोलाए या फिर इहे भी करे बिना तो घूमे टारे बिना बोलाए है ना। घूमे टारे बिना, आज हमारा मूड बहुत खराब है, जान ला बस। हमार ना हो सामान, इनके दीदी के आटा सामान हो। अच्छा। हम खाबे का चटनी पटनी? चटनी ना हो, ठंडा खाली बोतल आटा है। कहो। हाँ। यही पैसवा उड़ता है हमरे भाई के ना, ठंडा पिया, बर्गर खा, चाउमीन खा। एक बात बताई, अबे घूम के आई, मूड खराब है और ना खराब हमारा खुदे खराब है। हाँ, तो जा ठीक करवाओ कौन ओका। दोनों बहन भाई खूब चुप्पे चुप्पे घर बनवावता है ना अपन, ठीको न होए। अरे, हो गया तोहरे आँख ना, हो गया। ना हो गया, हमारा हिसाब है, हम अपन बंटवा लेब, ओकर बाद बने। अरे यार, तू कुछ नहीं कह, वो बोला था ज्यादा बस तू। हाँ, जे कहा थे, जे गरजत है, वो बरसत ना है, चला। तू बोला, बोला साहब, यार, एक है बिना गाँव को बोलता हूँ। हमारे साथी हैं, बोली हैं हमरे तरफ से। साथी होती ना काम दिए, भगा उठ गया। ए, कहा तुम भगाओ बे, नहीं भगाए देबा, मैं दिमाग खराब करी है। हाँ। बोलवाओ ना भाई, फिर सही कह दी चल तो का। बे, इनके मुँह फाड़ चला आवत है भाई, तोर दीदी को गाँव कीचड़ है इनका। हैं? कौन आए लुकाता है? हे, हे, क्या हो? भैया, तैयार है। निकल बे बाहरवा यार। अरे भैया, तैयार है, कहाँ निकल, लुकाए जा। निकल पहले। अच्छा, ये बता। हाँ भैया। तो मतलब हमारा उधार ले लिया, तो अगर सामने पड़बे तो लुकाई जाबे जहाँ मर्जी? नहीं, असल में भैया, हमारा सिक्का टिट भाई ढनक के गिर गया ना। सिक्का ढनक के गिर गया, हेरा कहाँ बा? भैया, हमका लागत है हेरा के मिले ना अब। वह रह जाबे सिक्के चिल्लरा चिल्लरा में तू। भैया, अब गिर गया, ऐसे खेलत खेलत गिर गया। अच्छा, बता, हमारा पैसा, पैसा निकाल हमारा। भैया, किस पैसा? जवन दे रहे। कब दिन रहा? भुलाई गया? कब दिन पूछत ही? मार के पूछी तब बतउबे। शुद्ध करा। हाँ भैया, दिन रहा। दिन रहे ना? हाँ। तो कह दे, हमारा आज मूड अपसेट है और नहकारा जी नहीं मारे लगा फिर। कितना भैया अपसेट है भैया? अरे अपसेट हमारा वैसे ना है, तू पैसा दे बस। भैया, भाई तो ना आवे। ना, ना भाई? ना। ई बजरिया तोहरा है ना? नाही, हमरे पड़ोसी के है यार। पड़ोसी के नाम जानता ही, बजरी हरा हरा करे आए, आ रखा होता चिरई। हमका घरे घरे पता लाग वही खेते में। हाँ भैया, हमरे। तो हमका का झूठ बोलता है? यार, पैसो जुगड़वा होइए, दे देवे यार भैया तो काम। तू रहा दे, पैसवा देख जानता है। हाँ। एक बजरी हम पूरा अभियान से कटवा लेते हैं, थोड़ थोड़। भैंसी ना, ना भैया, रहा दे। हम वसूल कर ले। अरे पैसा हम कहते दे देब, जल्दी न दे देब। ना है, तू जब तक न देब, तब तक हम अपन लग जा भैंसी खवाओ, हम भैंस दूध तो दे, दूध बेचब बढ़िया। यार भैया, फर्क के बेचब तो यार 2-3 लाख के बेचे यार। 2-3 लाख का नहीं। अरे अगले महीनवा दे देब तोका पैसवा। तू फिर अगर हमारा पैसा न दे पाए तो बजरी एको काटे जिन, बाल हम पूरा बजरी लेब। ना। बाजरा बेचब पूरा। ना, पूरा, पूरा हम तोका पैसवा दे देब, जानता है? चला ठीक है, देखे तू कब देते हैं। हाँ। देखे के बाद तो लुका जाता है, जैसे चोर हुआ। ना बे, लुकात ना रे, असल में जानता है, बतावत है तोका। बतावत ना, मारे लागे तो सब सुध हो जात तोरे। ठीक है यार भैया, दे देब का तो यार, तू तो चिल्लाता जैसे करो तो। ब्याजी के तौर पे बिहान तोका पता लग गया, अब जब काटब ना, तब अपने आप, ना, ना तब भैया। अपने आप लेके हम जाते हैं। चलो ठीक है भाई, दे देब यार, कहा थे यार। गजब यार, कान कहाँ के तकल मुँह देख के उठा रहे, ये हुआ ये टकला हराम, दिमाग खराब हो गया।